वापस आइ गए बप्पा बाजार से, साइकिल द्वारे पे ठड़िहाइन। "चंपा के अम्मा, चंपा के अम्मा" कहि के जोर से गोहराइन। काम छोड़ के अम्मा हमरे हँसते द्वारे आइ गईं। देख के बप्पा क होइ गईं खुश, जब झोरा हाथे म पाइ गईं। हँस के बोली, "चंपा के बप्पा, बहुत जल्दी तू आए हो, झोरा हाथे मा लइके बोली, कौन कौन सौदा तू लाए हो?" बप्पा बोले रहेन, "बहुत जल्दी मा हम यही से जल्दी आए हन, दुई मेर मिठाई, दुई मेर तरकारी और दुई मेर तमाखू लाए हन।" लइके घर मा अम्मा आई झोरा, सौदा सब निकार के देखिन। गुड़, बतासा और तमाखू देख के वह बहुत देर तक सोचिन। फिर उठियाई बाहर, बप्पा का गोहराइन, "पेड़ा, रसगुल्ला, बर्फी कहाँ है ओमा?" कह के बप्पा का हड़काइन। अब सुन के अम्मा के बात बप्पा मुँह अपन मोड़ लिहिन। लिहे जात रहे बाँधे भैंस, वह भैंस के डोरी छोड़ दिहिन। अम्मा बोली, "चंपा के बप्पा, ई गुड़ बतासा लाए हो, का रसगुल्ला और बर्फी बजरिए मा भूल आए हो?" बप्पा बोले, "पहुना पही के सेवा मा कौनो कसर हम नाई कीन है, रसगुल्ला बर्फी रहा बहुत महंगा, यही से गुड़ और बतासा ले लीन है।" अम्मा बोली, "नवा रिश्तेदार का जो गुड़ बतासा तू खवइहो, जाई यहर वहर बतुआई ही नाई, तब तू कौन मुँह यहर वहर देखइहो? उठाई के झोरा चुप्पे तू सीधे वापस बाजार का जाओ, फेर के ई गुड़ बतासा, रसगुल्ला और बर्फी लाओ, और फेर के ई तमाखू सिगरेट कौनो लइ लिहो, दइ दी कौनो बढ़िया पान मसाला दुकान वाले से तू कह दिहो।" बप्पा बोले, "तोरे दिमागे में यहाँ पता नाई का घुसा है, हमरे जू से तनिक पूछो, खाली हमरे जेबे में अब 115 रुपया बचा।" अब बप्पा के बस गुस्सा चढ़ गा, अम्मा का हड़काए दिहिन, "हमहूँ जहाँ गेन पावा हुआँ है गुड़ बतासा," अम्मा का समझाए दिहिन। अम्मा बोली, "हम कुछ नाई जानित है, तू सीधे बाजार जाओ, ई मिठाई फेर के रसगुल्ला और बर्फी लाओ।" और देख के अम्मा के तेवर बप्पा उठाए के साइकिल चल दिहिन। "करम फूट रहा जो तूसे भवा बियाह," चलत चलत अम्मा से कह दिहिन। बप्पा बोले, "फिर चली बाजार और दुकानदार का हेरी, हम जानित है दुकान वाला ई सौदा अब न फेरी।" अम्मा बोली, "तू हौ घर घुसना, शुरुए से बहुत डरात हो, घर मा कूद परे बिलार तो डेहरी में यहाँ लुकात हो।" का बताई मौसिया का, जो वह बप्पा का हमरे बझाए दिहिन, झूठ बोल के बप्पा से हमका तोहरे घरे पहुँचाए दिहिन। अम्मा बोली, "अब खड़े खड़े सुनत का हो, बजरिया क नाई जइबे हो, लकचियाए गए होइहें पहुना, का बेइज्जतिये करवइबे हो?" कहिन कि हियाँ से तुरंत जाओ बाजार, तीमा सब सौदा फट से पाई जाओ, पहुना के आवे से पहिले तीमा वापस खट से आई जाओ। अम्मा के घुड़की सुन के बप्पा कुछ ज्यादा डराई गे, उठाए लेहन फट से साइकिल और बाजार का आई गे। पहुँचे पहिले परचून दुकाने पे, साइकिल वहीं ठड़िहाइन, निकार के झोरा में से तमाकू दुकान वाले का पकड़ाइन। दुकान वाले से कहिन, "बप्पा अब्बे लीन रहा तमाकू, ई का लइ लेओ, ई के बदले मइहाँ हमका सिगरेट और पान मसाला दइ देओ।" बप्पा के हाथे से तमाकू दुकान वाला वापस लइ लिहिस, "कौन लेहो सिगरेट, कौन लेहो मसाला?" बप्पा से हमरे कह दिहिस। बप्पा बोले, "जौन होए सबसे सस्ता सिगरेट वही हमें तू लाओ, साथे में दे देओ चार ठो कमला पसंद, अब तू ना तनिको देर लगाओ।" दुकानदार उठाए के सिगरेट कमला बप्पा का पकड़ाए देहे, "लाओ निकारो 56 रुपया," बप्पा से बताए देहेस। बप्पा बोले, "अतरा न करो भैया अनरीत, 10 रुपया ईमा छोड़ देओ, जौन वापस कीन है तमखुइया, वहू के 10 रुपया ईमा जोड़ देओ।" अब सुन के दुकान वाला बोला, "लाओ तू सिगरेट के डिब्बी दे देओ, तोहार मुँह नाई है सिगरेट वाला, एक बंडल बीड़ी हमसे तू ले लेओ, और तोहरे घर जो मिल जाए चार गाहकी तो ऐसे हमें बकाए रहें, ले दे का कुछ नाई, फर्जी दुकान हमार छकाए रहें। पैसा होए तो लाओ फट से, नहीं तो हियाँ से जाओ, दूसरे गाहकी हैं हमरे ठिर, हमका ना भैया बकाओ।" अब जेबे मा हाथ डाए के बोले बप्पा, "आज दिन गिरगा बनिया बक्काल हड़काए हैं, करम जली है मिली मेहारू, ई हमका नाच नचाए है।" मन मसोस के बप्पा 46 रुपया दुकान वाले के दे दिहिन, 10 रुपया कटिगा तमाकू वाला, दुकान वाले से कह दिहिन। सिगरेट और कमला धरिन झोरा में, यहाँ झोरा साइकिल पर टांग दिहिन, बुदबुदाते बढ़ाइन साइकिल, मन ही मन मा दुकान वाले के डांट दिहिन। मन मा सोचे बप्पा हमरे, "देखो भैया, ई कौन जमाना आवा है, अरे हमहू गे हन बहुत रिश्तेदारी में, यहाँ खाली बीड़ी और तमाकू पावा है।" कहिन कि 56 रुपया मा 6 महीना हम खाई तमाकू, और या भैया एक डिब्बी सिगरेट पकड़ाए देहेस, खाली 10 रुपया खातिर भैया दुकान वाला हमें दुकान से भगाए देहेस। और बप्पा बोले, "दूसरे का दी भैया लाग, हमार मेहरुआ हमें नचाए है, सुख से नाय देत ही, बैठे बेरे बेर दौड़ाए है। और लिहे रहे हाथे मा झोरा, पता नाय का का सोचे रहे, गर्मी मा दिहे रहे पसीना, मुँह अंगौछस बप्पा हमार पोंछे रहे।" बढ़ाइन साइकिल उट्ठिर से बतासा के दुकानी क ओर चल दिहिन, "चली देखी हुआँ का होत है," मन मा अपने कह दिहिन। रस्ता भरे में चकर बकर बप्पा हमार देखे रहें, "जौ न फेरी बतसवा वाला तो का होई," मन मा अपने सोचे रहें। बप्पा कहिन, "एक तरफ है मेहारू और एक तरफ हलवाई है।" बप्पा कहिन कि एक तरफ है मेहारू, एक तरफ हलवाई है, आज राख लेव इज्जत हे नटवीर बाबा, तोहार दुहाई है। जब आज बचाए लेहव इज्जत, तौ काल्हे संझा का अइबे, पूरे दुई चिलिम गांजा संझा का तुहें चढ़इबे। बस जायो अस हलवाई के मन मा कि काम हमार ऊ कई दे, करे न तनिको लड़ाई झगड़ा, चुप्पे पैसा वापस दे दे। जब ई गुड़ बतासा आज हम ना वापस कई पइबे, कौन इज्जत रह जाई हमार, कौन घरे हम मुँह देखइबे। अब सोचते पहुँच गए हलवाई के दुकान पे, साइकिल अपन ठड़ियाइन, नाय रहा दुकान वाला तो बप्पा उका जोर से गोहराइन। अब निकर के घर मा में से हलवाई बप्पा कइहाँ हमरे देखिस, पहिले तो थोड़ा मुस्कियान, फिर बप्पा से हमरे पूछिस, बोला कि कहा रहा तूसे, जैसे बतासा तू हमार खइहो, 24 घंटा न बीती, वापस तू जरूर दुकाने पइहो। बोला खड़े खड़े अब देखो ना, झोरा अपन चौधरी लाओ, कतना तौली गुड़ और कतना तौली बतासा, हमका तू तनी बताओ। बोला तुहार सबके का बात करी, दरोगा पुलिस तक हमार बतासा लई जात हैं, शंकरपुर के विधायक जी हमरे बतासा खात हैं। और सुन लेव जतरे चौहद्दी मा एक ठेर पहलवान पहलवानी करत हैं, हमरे गुड़ खाए के भैया तब वह सुबेरे पानी पियत हैं। वहर हलवाई अपने दुकाने तारीफ पर तारीफ किहे रहा, यहर बप्पा झोरा मा डारे हाथ, आँखी मा आंसू भरे रहें। दबी जबान मा बोले बप्पा, हलवाई भैया तूसे कुछ कहबे हन, लइगे रहन गुड़ बतासा, इका हम वापस करबे हन। बप्पा बोले, लइ लेव ई गुड़ बतासा, पैसा वापस पकड़ाए देव, हन मजबूर करो ना झगड़ा, वापस हमका जाए देव। वो बोला, हम हन मशहूर बहुत, नाव हमार बाबा दीन है, आज तक जौन बेचा हम सौदा कब्भो ऊका वापस नाय कीन है। अपने दुकानी के परंपरा हम तूर ना पइबे, कौनो कीमत पर ना वापस होई, हम अपन परंपरा निभइबे। और टांग लेव चुप्पे ई झोरा, सीधे घर का अपने जायो, रखेव ईका जिंदगी भर याद, कब्भो लौट हमरे दुकाने तू ना आयो। और हिम्मत नाय हारे हमरे बप्पा, निकार के दुई थैली दुकाने धय देहिन, वापस करे के परी तू का हलवाई से वह कह देहिन। ई बात देखते हलवैवा अपने आपे पाई गवा, लाल लाल होई गए आँखी और बहुते ऊ रिसियाई गवा। दुकान वाला बोला, चले जाओ चुप्पे इठिर से, ने साइकिल अब्बे तोहार बहाय देब, उठाए लेव ई गुड़ बतासा, नहीं तो अब्बे ई का बेथराए देब। बप्पा रवंधा होइके बोले, हम वापस घरे न जइबे, और जौ ना वापस करिहो ई सौदा, तो अब्बे हिये लगाए फांसी तोरे दुकान में मर जइबे। तो दोस्तों, आपको ये कविता कैसी लगी, आपकी बहुमूल्य प्रतिक्रिया का इंतजार रहेगा, और इस कविता का तीसरा पार्ट बहुत जल्द आएगा।